11 बज गए, दोपहर होइगा, अबहीं खेते में खाना लेके ना आई है हमार पतोहे। दुई दुई पतोह ही घरे, अब बनाए के कुल अचर के खाइन होइहैं, लेकिन हमें नाई कहिन कि जाई खेते दे आई बुढ़िया कहिहैं। सुबेरही ना ने कंडा ही झुरवाए थन, उल्टन है कुल ही परा रहा। ए हमारे पतोहन के तनको दीदम डर नाई है कि मने बुढ़िया खाना पानी चाही कि नाई चाही। अब चली तक घरे बताई थने के जान का। अरे बहिनी रे दादा, अरे बुढ़िया हमार बहुत कस के गुस्सान ही ददई। और ओसे ललकी से कहन कि हाली खाना बना देता आई, तब वो भतार काटी नहीं का घुचुर घुचुर के जाने कौन में बनावत रही, वो हाली बनाए नहीं पाइस। 11 बज गए बे, बुढ़िया हमें चार जड़ सुनाए रे हमार बाप। गुस्सान ही बहिनी बुढ़िया। आज आवे दियो घौला रऊ मटकनों के हैं, जो खाना लेके आए तो आज इन्हें डंडवे से मारब। हाँ, नहीं तो मारे भूख के हमरे पेट में चूहा कूदत है, अब लेके ना आए ही मटकी खाना कि दे आवे। लाओ बहिनी, लेके चली कौनो मेर के, डर तो बहुत कस के लागत है। बुढ़िया बच्चा ठुक टेढ़ सुनाई चार गरियो दिए, लेकिन अब कहाँ करी, कौनो मेर के सहायक परी सास हुए। हे अम्मा हे, अरे खनवा लान है, बैठो खाए लियो। आई गई नानी, आई गई। बड़े शौकी रे खाना वाले हमार नानी। का उलझे बाजी रे बढ़िया फुलौरी, अभी नाई लाई पैरी खाना, मारे भूख के पेट में चूहा कूदत है। और नानी लोग के घरे में बैठी ते ना कहीं कि लाओ खाना तो दे आई। अरे सासू अम्मा, हम का करी, ललकी खनवे नाई हाली तैयार किहा रही, जैसे बनाई से तुरंते लेके आए ने हाली से, ले अम्मा खाए लियो। तुहें खातिर सलाद उलाद काट लान है, मिर्चा ले आन है, दही ले आन है, कुल नीक से खाना ले आन है अम्मा, लियो खाए लियो, गुस्साओ ना। बहिनी कौनो खान बुढ़िया के मनाए के खवाए दे रहे, दो टेढ़ सुनाई तो औरो खाबो दुश्वार हो जाए हमार सबका। ई का बनाइस रे मटकी, का हुए? अरे सासू अम्मा, गोभी के सब्जी हुए, राजमा के सब्जी हुए, राजमा के तनी तरी दार है, गोभी के सूखा सब्जी है, दही है, चावल है, रोटी बढ़िया घिउ चभोर लाइन है, सलाद काट लाइन है, पापड़ लाइन है अम्मा, खाए बढ़िया प्रेम से। अच्छा, बड़ा नीक खाना है, लाओ खाई तो भूख लाग है। हाँ अम्मा, खाए ला, बड़ा स्वादिष्ट बना है खाना। अरे देखम तो नाई जानत कि स्वादिष्ट बना है, देखम तो कौनो लायक नाई लागत है। अरे नहीं अम्मा, खाए ला खाना, बहुत स्वादिष्ट बना है, हम खाए आन है। आय, का कहती रे मटकी, ते खाए ऐसे हमसे पहले? आई परी हैया जाए दादा, अरे मुँहा से कुल सच्चाई निकल गवा रे हमार बाप। हुआ देखा, हम झूठो कहि दिहन कि खाए आन है, बुढ़िया कहूँ जान पाए कि खाए आई, तब तो हमार करेजवा नोच डारी बहिनी। अब का करी, भगवानो के जाने के चमड़ा के जबान लड़बड़ाए जात है। हाँ, अरे तनी बस चीखन खाली रहा, और झूठे निकर गा बुढ़िया मुँह दादा। अब हमार बुढ़िया कही कि हमसे पहले खाए लिहिन। अरे भैया, का गुनगुनात ही रे मोटकी हरिया, बताओ। अरे नाही अम्मा, ई कही था कि मने देखे में बड़ा स्वादिष्ट खाना है, तो खाहू में नीक लागे, खाए ले प्रेम से। अच्छा, हम तो जानी हमसे पहले खाए आयो। अरे नाही अम्मा, हमरे कहाँ अतना हिम्मत है कि हम तुहसे पहले खाए लेबे, अतना हमरे हिम्मत कहाँ है। चलो बहिनी, बच गयन कौनो मेर के, हाँ नहीं तो जवन बूढ़ ही कि अबे हमार करेजवा नोच डारत। खाई लिया अम्मा खाना, खाई लिया, बहुत प्रेम से खाया अम्मा, बहुत नीक खाना है। नम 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 नम। वाह, ई कवन खाना हुए रे? अरे एमन तनका ना नून है ना मिर्चा, ई कवन खाना हुए? का रे मोटकी, ई कवन मेर खाना बनाइस रे? तनको नीक है ना, ना तनको नून है, ना तनको मिर्चा है। अरे बहिनी, अब का होई? अरे नीक खाना बनाओ तो बूढ़ा कहिए नाई नीक है। अरे हम तो भुलाई गए, नूनवा डालबे नाई किहन, ना एको मिर्चवा पीसन। अब का होई? अब कहूँ बूढ़ा जान पइहैं तो हमें चार ठो गरियो सुनिहैं। अरे ललकी हमसे कहिस मसाला पीस दियो तो मसाला पीसन तो मिर्चवे नाई पीसन, भुलाई गए। आ उ सब्जिया बनाइस, कहिस कि दीदी तनी नून छोड़ दियो ललकी, अउ बहिनी हम नूनवा भुलाई गए नाई छोड़। अब का होई? अब कहूँ बूढ़ा जान पइहैं तो हमें 10 ठो गरियो सुनिहैं। बहिनी कुछ ना कही, जौन कहे तौन सुन ले। वो हरिया का गुनगुनात हिस मोटकी, का भई रे? एमन नून मिर्चा नाई है, कौन खाना बनाइस? अरे नाही अम्मा, खाए ले, बढ़िया बना है। चुप्पे लेकर चले जा मटकनो, निके काम खा बनाए। चलो ठीक है अम्मा, कौनो बात नाई है, नाई खाबो तो लाओ धइ दिए। मटकनो घावलरो नहीं के, ई खाना लेके जाओ, और खूब बढ़िया आलू के भुजिया के सब्जी बना ला और मोटी मोटी रोटी, जल्दी से लाल लाल रोटी बनाए के जल्दी से खेत में लेके आओ, हम खाई, हमरे बड़ा भूख लागा। वाह ले बहिनी, अब फंसन। ई ललकी हमसे कही जाओ खेते खाना दे आओ बूढ़ा कहिया, हियाँ आए के हम बाज गए। अब जाए इन्हें रोटी बनाई मोट मोट लाल लाल, अब आलू के भुजिया बनाई। अब बहिनी का करी, फंसी गए हम तो। अरे ये सब बूढ़ दई रोजी ना करे कोई कही, बहुत बेकार बूढ़ ही। बता बहिनी, इतना प्रेम से खाना लेके आन के हमार बुढ़िया खाए ली, बुढ़िया छी छी करत ही, बता हम का करी। अब जाए रोटी बनाई, अब आलू के सब्जी बनाई तो बुढ़िया खाई। सोचे ना बूढ़े दई खाई लिए, अपन बढ़िया से गरम गरम आई खाई, तो हमें सबका बदई नहीं खाए गरम गरम। अब जाए इनके बना लेके आई दे खाए बूढ़ा, तब इनके जाए सराय लाइए तब खाए। बहिनी का करे, हमार सबका यही रोजी रोटी, बुढ़िया हमार छींकत नकुना काटत ही। बहिनी, केकर सास हमन घतन ही, जे कमेंट में जरूर बतायो।